बुढ़ऊ हो लेतउता तेल गमकउआ। अरे पतोहिया हो, का करबू तेल गमकउआ? कुछ नहीं, रील बनावत रहे हला, सही समय पे एकदम आई बाटा। ले एक आध दू ठो तोहूँ बनवाई ले। मारब एक्कै झापड़ ना तो खाबो वहाँ चार पाँच ढुनमुन के। रील बनावे आई है। जा खाना बनाओ। जात ही। जात ही। रील बनावे आई है। खाना ना बनावे के, रील बनाई लेई है। कुचुर कुचुर आँख करे बार के झउआ, बलमा हो लेतउता तेल गमकउआ, बलमा हो लेतउता तेल गमकउआ। अरे तोहरे फुहरपन प सोर पूरा गौआ, पतोहिया का करबे तेल गमकउआ। बुढ़ऊ हो लेतउता तेल गमकउआ। अरे पतोहिया हो, का करबू तेल गमकउआ? पहुँच गएन तब से बुढ़ाई जाए, कम से कम आवे से पहले खोखि देहे होता। जब मैं खोखी ना आवत, जबरदस्ती खोखी। नाहीं सोचा पतोहू कैसे होए घरे में, कैसे ना आए, रील बनावत ही तब से पहुँच गएन आई के। और ई बतावा, रील तो बनावत चल रहू, घरा कमवा के करे? ई कमवा तो करत ही, रील बनावत ही जवन। तू काम करत हू? और का? एका बनाए का उपार लेबू? का उपार लेब तू पूछत है? अरे बाबू हो, जौने दिना वायरल होइ जाब ना तो पूछा मत। इहे वीडियो बनाए बनाए सब वायरल होत हैं। कहेम दुल्हनिया? और का जानत है? हमार भरोसा ना बा, त तुम्हार के घरे गृहस्थी देख, काम धंधा कर बस। जौनी दिना वायरल होइ जाबे ने, वह दिना सब फोटो हमरे दुआरे ऐसे लाइन लगा रहे, सब मैडम मैडम कह के बोलिहीं, जाना? और तहूँ के मैडम जी के बाबू कहिहीं। अब खूब फोटो हमार खिंचाए, सथवा पिछवा लाग तहूँ के लई लेबै। हमारा बा? और का? बुढ़ाई जाए खूब तुहूँ फोटो खिंचवाया। बात तो ठीक बा, लेकिन देख गौना देसवा वाले सारे मजा लेइहीं। मजा का लेइहीं, जब ऐसे हमार मने फोटो खींची ऐसे, तू हमरे पीछे खड़ा रहा, मजा का लेइहीं, पैसा गचा गचा आए खूब बैंकी में। अरे बुढ़ऊ पीछे खड़ा रही। और का, जब इज्जत सम्मान बढ़ जाए तब देखा। अरे तो माँ तू घरे काम देखा, ई सब झंझट में जिन पड़ा, ठीक है? पैसा आवे लागे, गाँव देश के सब इज्जत करे लगी। अबे भले नाई करत हैं, जाना कि नाई बुढ़ऊ? खाना पीना बना बा कि ना, एका बतावा। अबे नाई बना, अब रील एक ही बनाई ले, तब जाई खाना बनाऊ। ए भगवान, 2 बज गया, अबे तू खाना ही नाई बनाया हो। बुढ़ऊ चलही कि मर जाही, आ जाइए। मरे ना देबे, इतनी जल्दी तोका कैसे मरे देबे? अबे अब का बताई, खाना मिलता ही ना है, मरब चाहिए, बुढ़िया जाए लागत है। हाँ। अब देखा दुल्हन, हाँ जिन करा, तो मार के जा घरे में खाना बनावा। का बाबू, एक ही रील बनवाई देता ला, तो हिन मोबाइलिया पकड़ा, हम रीलिया बनाई ली जल्दी से। अब बाबू कहाँ चलही रील बनाई है? ऐसे ही खाना खाबा? अरे दुल्हन, भगवान करे ऐसन दुल्हन सबके घरे में दे, ताकि बुढ़वा खाए बिन सार मर जाए। चुप रहा बाबू, ऐसन मत कहा। ला पकड़ा, एक ही रील बनाई ली, तू हम कैमरा चालू करके ऐसे पकड़े रहा, हम रील फट से बनाई ली। हम दुल्हन देखा, तोहार रील बनाए, चाहे बुढ़ई भट्ठा कोलिया में जाए, लेकिन बुढ़ऊ कैमरा ना चलाई, चाहे बुढ़ऊ आज बिना खाए सो जाए, कौनो दिक्कत ना आवे। जा बुढ़ऊ, आज तू सब खाई रहबा, हम जाते ही आपन रील बनावे। कुचुर कुचुर आँख करे बार के झउआ, बलमा हो लेते अउता तेल गमकउआ, बलमा हो लेते अउता तेल गमकउआ। बतावा, आजकल के बिटिया पतोह इतनी लाज शरम घोर के पी गई हैं कि वह जब देखा तब रील बनाई, रील बनाई। कम से कम हमें लागत रील्स का उपार लेइहैं हन बनाए। किस बाबू, तोहार मोहना हमका नेनुआ झुरान लागत बे। खाना उना नाहीं खाया का? नाहीं बेटवा, खाना एकदम भरपेट खाई सारे। अब भरपेट खाया, तोहार रोज दुपहरिया में बिरहा चलत रहन। बड़ा चुप मार बैठे है, कौनो बात बा का? बात कौनो ना बे, असल बात दुल्हनिया ने हाँ। बढ़िया भोजन बनाए रही। अब रतिक साइगर हेच ले है। हाँ। उहै सरवा बोली निकलते नाहीं, का बिरहा सुनाउब। तुहूँ बाटा बड़ा कंजूस है। बा इतना जगह, खाइ लेबा इतना। रे सारे, अब बढ़िया बनल रहा, हिट हिट का भा, खाए फिर निहारत है ना मार। वैसे बाबू बताई? बोल। तोहार साइकिल लइ गयो रहे, आज पंचर होइ गई। बे साले, फिर पंचर कर दिया। तोका कही था, सरऊ रास्ता में चलत समय आरी बगल देखा करा, ढक चाप देबा कांटा में, तो पंचर न हो तो का होई बे? तू एखनी अपने साइकिल के ताव दे तो गुजरी के, आज जानत है? का बा? एक रने से हम हारे, नाहीं त ने कसम से कह दिया, 5000 रुपये जीती और आजे हम साइकिल कसाई। उसे एक बात कही? कहा? तू 1 रन, 2 रन, यही हरबई करबा सारे, कभऊ तू 1 रुपये कमाई न पउबा। तुहूँ यार बाबू न पूरत है, गुजरी कैसा बात बोलत है, जनम तोहार दुश्मन है। अरे सारे, दुश्मन का कहता बन के आवत का बे? तोरिन की नाई रहत सरऊ एकदम। ओसी बात ही करब बेकार है बाबू। चला जाई अब खाना खाई। अरे सुन सारे। का भा? खनवा खाई जाबे न। हाँ। अबे दुल्हनिया गमकौआ तेल ठोकत बा। गमकौआ तेल ठोकत बा? अउ का, मोहरवा के लगा ठोकत है। अबे तो भाई हमहू आवत है ना, ठोक दे पूरा सरवा ऊपर से नीचे चुआई लगा। कतौ जनात ना बाबू तोरे ठोके बे। पोछे बे, संभल के जाए, जा। दुई रील त बनाई लिहे, सोचत है बनाई कि रहई देई, सोचत है फिर ट्रेंडिंग वाला गाना बनाई देई। का भा? कुछ ना, ऐसे। कुछ ना। अब बाबू के ऊपर काहे मजे ते तेल ठोक दे है? हम कहाँ बाबू के ऊपर तेल ठोके है? बाबू तो कहा कहें दुल्हनिया इतना तेल ठोक दे, पूरा ऊपर से नीचे तक चुए लगा रहा। चुप रहता बाबू, तोहरे बुढ़ाई दाएं वैसे बोलत हुई हैं। अच्छा, बाबू ऐसे बोलत हैं? और का? अच्छा, चल ठीक है, जा खाना लिया, भूख लगा है। खाना तो नाई बनाए बाटी। पागल है का? बाबू कहा देन दुल्हनिया इतना अच्छा खाना बनाए ले बे, कहा देन एकदम नटइये तक खाए ले, हमरे ढेकारे नाई आवत बाटे। अरे उनकर आज गांड जरत बने, यही की वजह से ऐसे बोलत हैं। मतलब आज खाना नाई बनाए? हाँ। का करत रहे? कुछ नाई, रील बनावत रहे। हला सही समय पे एकदम आई बाटा। ले एक आध दू ठी तोहूँ बनवाई ले। मारा भी कई झापड़ ना तो खाबो वहाँ चार पाँच ढुनगुन के। रील बनावे आई है। जा खाना बनाओ। जात ही। जात ही। रील बनावे आई है। खाना ना बनावे के, रील बनाए ले है। का यार बाबू? का बबे? कहाँ से तू खनवा खाया है? खनवा नाई खाए रहे। हाँ। तोहका सारे जब भवा सबेर नाई साइकिल लेके निकल जाबा। हाँ। याद के ना है? ऐसे दो चार दिन सोत अपने घरे, एक नाते सारे तोसी नाई कहे, ई नाते तोका भेजे हमके जा सारे तहूँ खाई ले। का यार बाबू, इतना तेज भूख लगी रही, हम गए देखत ही तो लाइक मोबाइल रील बनावे के तैयारी करत ही। दो चार तो बनवा देता बेटवा। हाँ बाबू, वही बोलत है। और कभो बना है कि हम रील बनावे चलब? सारे, मेहरी दाब कभो लगौबे न करबत का होए? रील न बनाए। तुहिन लगा दियो करे बाबू, रहे तब घर है। सारे हम दाब लगाबो का ना। हाँ। कहा था कि हमार मनसेधू बोलबे ना कर, बुढ़ऊ बोलत हिन। अब तू लगाया, अगर हमको बोली तो बताया, उठाओ मारब दो चार बेड़ है। अरे सारे तोरे ऊपर भरोसा ना आइबा। सारा अपना साइकिल लेके निकल जाबा, दुल्हनिया अकेले पाए हैं, धई चापे दो चार लाठी, हमहू सरऊ निपुट जाबे। अरे बाबू, जब मारे त मारे, हमरे आगे बात बताई दिया बस, देखा हम कैसे सुधारित है। जब बाबू निपुट जाए सरऊ, तोहरी बताई ही कैसे? कबे? कुछ ना यार बाबू, चला ठीक बे। तब बाटा ना, पेटवा भरा बा ना एकदम? अरे बेटवा, पेटवा एकदम फुल भरा बा। भरा बा, जाना और सही। खाए बिना गाँव जरा था। हम जाना तई। चला, गई यहीं बनावे, बन जाए तब खावा जाए। हमें लागत सारे तुन्हन साथे मार बीते न। काहे, कतौ जाबा का? और का सारे, चल ठीक, कहूँ चला जाब, ना जा अपने सड़ुआनी खिए, चाप कोई खाबे। भौजी, ए भौजी, कहाँ गऊ हो? करे सारे, हियाँ बरधा है, दू जने बैठा है, तू का ना दिखात बे? अरे दादा, तासी काम नहीं है, भौजी से काम है। भौजी से का काम है रे? अरे भौजी के ना एक वीडियो वायरल भवा बाटे, मिलियन में गवा बाटे। हमार तो छोड़ा, अरे अउ जने आवत हैं मीडिया वाले। अरे तो सारे पे ना जनता, कायदे से चला जाए और नौ सब लौटा लिया। अगर हमरे घरे आए गए ना, यही सरसई में सरऊ घुसाई, जौन जौन लाठी चापब न होइ जाई मनई। अरे भाग यहाँ, भाग सारे। अरे सारे, देखत है तोर मेहररुआ का कइ देहे बा? इज्जत से जाओ, वहाँ के लौटा दो से। जा, चला जा। अरे बाबू, रहा दे होता ना कि जान हमहिन तुहिन वायरल होइ जाए। कब सारे? इहे यार सरऊ, रहा दे होता, मेहररुआ वायरल होत, पैसा कमाए। ऐसे कौन दिन वायरल हो चक्कर में ना, तोहार मेहररुआ सरऊ फरार होइ जाए, रह जाबा नून नेबुआ चाट के। जा सारे, जा, वहाँ का बहने रोक, लौटा दे वहीं से, जा।